मछरियो बनि गा है, इतना मछरियो तरन, रसा वाला बनाइन, भतवो होइगा, कुल होइगा, छुट्टी मिला अभी के। तनी सा मछरिया और बतक जाए, त उही लागे उतारी। बहिनी लोग, पाँच पाँच छह छह भौजाई हीन, कुल मिली जियरा काटा के गई कि बड़की जिज्जी तू ही बनाओ, तू ही बनाओ, तू नीक बनावली। त कहन लाओ दादा, हम ही बनाए दी, खवाई दी दादा, या लोगन के अपने हथवा बनाए के नीक का खवाई दे। हमरे भैया लाइन मछरिया, ओका काटेन, ओकरे बाद में कुल मसाला पीसेन बढ़िया के, लाही वाला बढ़िया के, ओकरे बाद में ओका तरेन, तरे के और तरल का निकाल दिहन और जुसाव वाला बनाए दिहन। ना हुआ लाओ दादा, बनाए दी मर्दवे खाए ले, हमारा सब तक खावा जा उही लागे। इतना तेज भूख लागा हमारे, हाँ नहीं तो। अम्मा, ए अम्मा, बप्पा भैया लोगन का भेज देव, खाना गरमे गरम परोस दी, ठंडा हो जाए तो नाई नीक लागी। भेज देव अम्मा। ठीक है बहिनी, भेजित हम बहिनी। जीजी, आई गई, आई गई भतारी काटो लोग, आई गई। बनावे टैया पे चली गई घुमंडा मारे। हाँ, नहीं ता। अबे खाए के दइया सबसे पहिला में बैठी है। हाँ, ई नाई कहीं कि ला चली बनवाई ले। मार घूमत ही छिछुआत ही यहाँ गल्ली वहाँ गल्ली। हाँ, बनावे के दई नाई रही है। आई गई पहले बम दलिद्दरिनिया ला कहिया, "ला जिज्जी ला खाई।" नहता लाइन यह दलिद्दरिनियन के अपने नैहरे, हमरे नैहरो आहिन, यस खवाई करे ही, यस खवाई आधा धुंध करे ही कि जैसा लागत है इनका बापे कमाई हो। ना लइके आए होतन अपने संगरी अपने नैहरे ता ठीक रहत बहिनी। एकदम से हमार जब से आई नैहरे तब से कचवाए ढारिन। या तो मछरी बना है, अब खाओ खाओ करे रही है। अरे बहिनी, यन्हन के एक तसला दे दो खाए के, तो का जाने कहाँ इन्हन के चला जाता खाना। हाँ, हमरे तो एकदम से शरमे लागत है एकदम से। हाँ, बड़ा लाए के बहुत पछतावा हुआ था इन्हन के अपने नैहरे, बड़ा बेइज्जती हुआ था हमार। हाँ, हाँ, अब अगवरिया नाई मर्दवन के, अब कहिया खाओ खाओ कर रहे रहे, लाओ जीजी लाओ खाई, एक तो आज मछरिया बना है। अरे जीजी, इतना मछरी, मछरी? अरे ललका जीजी, तहसे हम कहत ना रहन कि कहूँ से बहुत चटाकेदार खुशबू आवत है मछरी के। हाँ रे दखिनहिया, तोर बतिया कुल सहिए जात बा, कौनो भी बात सहिए कहत है। तोर नकिया बड़ा तेज बा रे, वतना दूरिये से कहत रहे कि जीजी हो, कहूँ मछरी के बहुत अच्छा चटकेदार खुशबू आवत है। हमरे तो कुछ पता नहीं चला था रे दखिनहिया। अरे ललका जीजी, आज हमरे के सरप्राइज मिल गया, सरप्राइज। यतना कुल मछरी, हाँ, यह नहीं कि थुअर था, अतना कुल भर कराही रसादार तरहल मछरी। हाँ, आज तो हम खाबे। आज एक दो पीस ना मिली, आज कम से कम चार चार पीस, पाँच पाँच पीस मिली। हाँ, हम तो दादा आज नटिया से नटिया भर का खाब। आई गई हो, आई गई चुचुनिया लोग, हाँ? क्या हमरे नैहरे में आए के यस घुमंडा मारे के जैसा लागत है? तो कितने दिन के यहाँ के रहे वाली हो कि यक्का गल्ली छूटत ना है, सबके घर, घरे जाए जाए घर दुआरिया दइए आवत ही, हाँ? हमार ई गाँव ना एकदम भूल भुलैया हुआ है। कौनो गल्ली में घुस गई तो गोल गोल घूमबू, एको गल्ली भुलाई गई तो ही गोल गोल घूम घूम के रह जाओ। हाँ। अरे जीजी, ई काहे भुलात हियो? हम हई दखिनाही, दखिनाही। यक्का गल्ली भुलाब, ई कुल के तू टेंशन ना ले, हाँ। हम दखिनाही हई। आ जीजी, अब बात कम करो, तानी दई दे खनवा खाई ली ना, पेटवा में बहुत चूहा कूदत है, चूहा। हाँ हो, खाही खंती बना है, तनी सब बर्दाश्त करो, मर्दवन के खाई लेवे दे, ओकरे बाद से हमरे सब खावा जा। अरे बर्दाश्त करो, तनी बर्दाश्त करो, मर्दवन के खाई लेवे दे। अरे जीजी, अब बर्दाश्त नाई हुआ था, बहुत भूख लाग हमार जीजी, दई दो खाई ली। आ ई तोहरे हथवा मछरिया ना बनाई के देख के और हमरे भूखिया लाग हमारे जीजी, दई दो हमार जीजी खाई ली, नहीं तो अब भूख के नाते ना अब हमरे चक्कर आवे लागी हमार जीजी, दई दिया। हे दखिना है, काहे दोनों जनी आपन नखिया पुछा कटाई हू? जे देखी त का सोची, हमेशा खाऊ खाऊ करे रहत हू, आपन बेइज्जती काहे करावत ही? अरे मर्दवन का खाई लेवे दे, ओकरे बाद से खाए जितना खाए मन हुए, काहे एकदम से शर्म से मुड़िया झुकवावत ही? ठीक है हमारी जीजी, अब नाई देबू त का करब? कौनो बात नहीं, भूखिया बहुत तेज लाग रहा, तब कहे रहन। हे दखिना है, दखिना है, हे, चलो यहीं बैठा जा, बैठा जा, अहीं खुशबू से पेट भरा जा, ठीक है? बैठा है, बैठा। ठीक है ललका जीजी, चलो बैठी थन। आह, आह, कितना बढ़िया खुशबू आवत है। ए दखिनैया, ए, सूंघ सूंघ के देख, कितना बढ़िया खुशबू आवत है। सूंघ, अब पेटवा भरी जाइए। नाही ललका जीजी, हमारे सूंघे से पेटवा नाही भरी, हमरे बहुत तेज भूख लाग है। बड़की जीजी देता नाही। इनकर नैहरे आवा गा, एक नाते बहुत भाव खाथिन। हाँ, आवा गा तन खाब पियब कुल निहारथिन। इहे मना कहा था कब हमरे सब चला जावा जा। भूख के नाते जान निकरा जात है। सुधे खाए के बदा नाई हुआ था। हमहू मछरिया बनावत रहन जीजी, त नाई सोचत रहन कि हम पाइब कि नाई पाइब। बड़की जीजी खाबे वक्त टाइमिया पहुँच जाए त परोस के दे दी। आज बड़की जीजी सोचत नाई हिन। चुरई गए ला, ना हो उतार दिया। हे बड़की जीजी, दखिनहिया के बहुत तेज भूख लाग है। अच्छा, रसवा वाला ना देथिउ, खनवा नाई देथिउ, त ना हो ये एक पिसिया तरल के मेसी दे दे हमार बड़की जीजी। दे दे हमार बड़की जीजी, बेचारी दखिनहिया के भुखिया नाई बर्दाश्त हुआ था। सही रे दखिनहिया, नाई भुखिया बर्दाश्त हुआ था। हाँ, हमार बड़की जीजी भुखिया बर्दाश्त नाई हुआ था, लेकिन जबरदस्ती बर्दाश्त करी थन। हम तो सोचे रहन कि जैसे हमार नैहर वैसे तोहार नैहर, अपने नैहर हम चाहे जब खात रहन, उहे सोच के मांगत रहन। अब तुहा नाई अच्छा लागत है तो कौनो बात नाई हमार जीजी। हाँ, नहीं तो। अरे दखिनहा, तू ड्रामा क्वीन है, ड्रामा क्वीन। अब तो ज्यादा ड्रामा ना करो हमारे सामने में, जानियो। जैसे तहार नैहर वैसे हमारा नैहर, ई हम थोड़ा कही थन, ये तहार नैहर वो हो, ई हम सोची थन कि तहरहू सबका नाक पूछ ना काटे पावे, कि ई केहू ना कह पावे कि कबो देखले ही नाहीं, खैले ही नाहीं। आ ज्यादा भुखिया लाग हुए त रुक जा, परस देथन, तारा सब जनी खाई लिया। हाँ, सही हमार बड़की जीजी, से तोहर नहीं है, वैसे हमार जीजी, रह दे, रह दे ना परोसे, लेकिन हमारे जीजी भुखिया मारे खंती, यह दुई पीस तरल का मछरिया दई दिया ना हमार जीजी। हाँ हमार जीजी, हमहू के यह दुई ठो दई दिया, खाई ली भुखिया मिट जाए। ठीक है, ठीक है, दोनों जनी का दई दी थन, हलो खाई लिया। दोस्तों, वीडियो यहीं तक। वीडियो पसंद कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।